इतना घामे बतासे में हम इधर उधर दौड़ते रहिला। कहाँ हरिहरा मिल जा घास छोली लेई। तवनो पे तोहार मुँह सोझा ना रहत, भठौरा सब बाई के भा भा चिल्लाती रहबू। घास भूसा न तुहे कलाकंद चाही। हमरे अस बाई लगन पाती में हरिहरा लाई के दुई मुट्ठा नोच चोथि के धई देत बाटी, तुहे खियावत पियावत बाटी। ले हमार राज बा, खियाए देत बाटी घास पाती। बेटवा पतोहिन का राज आई त एको पोछी न दुआरे पे रहि जाई। हमार पड़लवा केतना दूध पी पी मोटाई जात बा। बहिनी लोगन, भैंसिया अपने पड़लवा खातिर दूधवा चोरवाई ले ले, नहीं तो गार लिए तू हो दूधवा दुही लिए ते आ डेरिया पे पठवाई ते। तब बहिनी लोगन पठवाई ले, 5-6 लीटर पठवाई देला, एक आध लीटर चोरवाई ले ले, आ नहीं त एक आध लीटर वो दई देती, त कम से कम 7-8 लीटर जात दूध। यतनी बेर बहिनी ये दूधवा पानी बेच के अपन खर्चा पानी चलावत बाटी। ले, ले, खा, खा, खा ला, मुँह ना बावा, खा ला, खा ला। का करबू बहिनी लोगन, आजकल का जवन जुग जमाना आइ गल, मनई भैंस गोरू रखही न मांगत बाटे। कुछ दिन के बाद केहू के दुआरे पे एको पोंछ ही ना लौकी है। ए ललका बहिनी, कहाँ बाटू? गौशाला में बाटू का? आइ गइनी, आइ गइनी, दखिनहो जिज्जी लोटिया उठाइ के लइके अवती होइहैं दूधवे मांगे, हम जानत बाटी। वो अगर जब तक हमार भैंस ना लगत रहे, तब तक ना आवत जाती रहनी है। जब से हमार भैंस दूध देवे लगल, तब से आना जाना शुरू होइ गइल उनकर। कुल त कुल बहिनी दूधवा लाई जाइनी, हमरे भैंसिया के नजर आऊ ना आवई, हमार भैंसिया को तिरू ना टूंगती, जब दखिनहो आइ के हमरे भैंसिया का खियाई देनी। का हो दखिनहो जिज्जी, का बोलावत रहलू है? ए ललका बहिनी, बड़की जिज्जी घरा कब चलबू? जब बरतिया विदा हो जाई का तब जाबू? बड़की जिज्जी कहिए से न्योता दिहे हैं, रोज रोज कहा कि हमरे बेटउआ के जब बियाहवा होई आया कुल सौकेरवा से नाचे गाया, ठुमका लगा लगाए। का दखिनहो जिज्जी चले बड़की जिज्जी के घरा, हिम्मत इतना ले ले बड़की जिज्जी के घरा चले की। बड़की जिज्जी कमवा खाली करवावे नी दखिनहो जिज्जी, खानावा ना देती खाए के, बियाहवा गौना में उनके घरा पेटवा ना भरत। ए ललका बहिनी, तोहरे लगा वही खातिर त आयल हनी तनकी एक जरूरत से। का हो हमार बड़की जिज्जी, कवने जरूरत से? तनी ए ललका बहिनी, एक पसर दूध दे दे तू, बड़े तेज से भूखिया लगल। बड़की जिज्जी के घरा दलिया सब्जिया खतम होइ गइल, खाली रोटिया बचल है, दे दे तू एक पसर दूधवा, तोही में लाई चली तो रोटिया तोड़ के खाई लेते। जा हमार दखिनहो जिज्जी, तू थोड़ी पहिले अबे मांगत रहल है, अबहिन हमें आगी पे दूधवा धई देहनी। ते अगिया पर से तनकी उतार के दे दे तू ललका बहिनी, बहुत तेज से भूख लगल, भूखिया के मारे पेटवा घुड़ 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 करत बा। बड़की जिज्जी छिउक के खाना बनवावे नी, अटबे ना करत, उनके कवनो बियाहे गवने में खाना पूरा ना परत। ए हमार दखिनहो जिज्जी, देखा बुरा न माने, आज इतवार मंगर बा, देब ना आगी पर से उतार के, आए आगी पर से उतार के देवे कि ना, बिहाने आया, बिहान दई देब तुहे। भूख लगल बा मौसी आज हमरे, आ देबू दूध बिहान तू। दूधवा त खाली मांगे आवैलू, तोहरे भैंस गोरू ना हयन, आ भूसवा होला त का करैलू? खाइलू भूसवा ना, कहतू कि लच्छा ललकी के भैंसिया बदई दे भूसवा। जा हमार ललका बहिनी, तोहार भला होई, अबकी त हम गेहुआ अपन भूसा पे कटवाए दमाई देहली है। जनती बाटू अब कि हमर गदहरवा के पापा ना रहन, लइके वे हमार कुली अपन ननियौरे रहन, हम अकेले जीव का का करित, घर में करित कि बाहरे करित, एक नाते भूसा पे कटवाए देहली गेहुआ। देवे के मारे दखिनहो जिज्जी देखा बहाना मत मारा, एको बोरा भूसा ना दे तू कहियो लइ जा अच्छा ललकी अपने भैंसिया खियाई दीही। अजन तोहरे घरा रोटी चूनी मुनी निकरैले ना कहतू कि अच्छा ललकी भैंसिया के दे दे खाई तनकी बढ़ाई के दूधवा देही। त मार टक्की में ऐंठ के लइ जाइलू, हम चमकाए के फेंकी आवैलू। जा हमार ललका बहिनी भुलाए जाइला तनकी यह दूर पर जाला अइले में वहीं दरिया तब फेंक बहाई देइला। आ दूधवा मांगत के दाई दूर ना परल, हमार घर नेरे होइ जाला तब। ए ललका बहिनी, न देवे को त मत द्या, ज्यादा उत्तर बद्धर मत द्या, समझलू? तुहे ना कहियो हमसे जरूरत लागी, हमहू यही गौवा गड़वा में रहब, देखिल कहियो हमसे जरूरत ना तोहार लगैले। जेके हमसे जरूरत न लगी जा, हमें और केहू से कवन जरूरत लागी? ए ललका बहिनी, तोहार भैंसिया बड़ी नीक बा, देखा ओकर ओठवा केतना मुलायम, नकिया केतनी सुंदर क बा, अखिया देखा केतनी नीक लागत है तोहरी भैंसिया के। जैसे तोहरे भैंसिया के देहिया के बनावटिया कटरीना कैफ लागत बा। देखती हो बहिनी लोगन, देख ला, दूध लेवे खातिर देखा का का कहनवती बा। अभी नजराई के जाती बा दखिनहिया, ओकरे बाद देखिए हमार भैंसिया एक तिरुन ना टूंगी। ले वा दूधवा एके दे दे का एक गिलासा, आ नहीं ती हमरे भैंसिया के नजरा नजरा अखिया अखिया दुबरवाए नाई। ए दखिनहो जिज्जी, अच्छा रुकी जा, खड़ा होइ जा त हम लइके आवत बाटी, तू है रहा हमरे भैंसिया सुहरावे के। एकरे नाते ललकी सुहरावत रहनी है, तने कि हमहू चिन्ह ले कवने जायड़ का बा, हमहू अब भैंसिया खरीद के ले आइबे, हमहू पालब भैंसी। कहो नानी मौसी लोगन, तोह लोगन के का दाई जनावे के परी? जा हमार बड़की जिज्जी, हमने के तुहा काहे जनावे के परी, अक्को दाई ना जनावे के परी। ये घास भूसा कई के लइ लिए भैंसिया के डार के हमार बड़की जिज्जी झट्टे से पट्टे से आवत रहनी तोहरे लगा। आ तोके दखिनहिया कवन काम बता ना आइली है सबेरा वैसे, तने गावे बजावे के रहल है। चला हो हमार बड़की जिज्जी, हम तोरे पोछिया लगले आवत बाटी। कहो हमार बड़की जिज्जी, हम एक ठी बात सुननी है, कलुआ बियाहवा करे खातिर राजिए ना होत रहल है, आज काहे अड़ियाए ला, काहे मैं बियाहवा ना करबो? कहो हमार बड़की जिज्जी, वो लड़किया के चक्करवा में का कलुआ बियाहवा ना करे कहत रहल है? राजी करा लइ गेल है रे दुलहुन, राजी करा लइ गेल बाटी, तब त कहत बाटी चला सौकेरे कोई नाच गाय के बरात विदा कर दा, बियाह के जल्दी से मेहरारू लेके आई जाए। ओहो हमार बड़की जिज्जी, जे हो रहिए मन से गड़बड़ाई जाई हो तब का होई? चलबा रानी मोरी, नचबो गइबो करबा कि खाली बस बतिकहिए छटबा? तोन्हे के रानी मोरी है निक ना आदतिया लगैले, जब ढेर कुली बतिकहिए कुलिन खाली छाँटै लिया। ठीक है, ठीक हमार बड़की जिज्जी, चला, चला, चला आवा। तुहू के लेकिन नाचे के परी हमार बड़की जिज्जी। कहो हमार बड़की जिज्जी, हमने नाचब त कै रुपया इनामवा देबू हमें के नचैया? चुन्नी में भाई चुन्नी में परफ्यूम लगा ले चुन्नी में, चुन्नी में भाई चुन्नी में परफ्यूम लगा ले चुन्नी में। सैया टूट गइल कमर करे धनिया ना, करे धनिया ना, करे धनिया ना। सैया टूट गइल कमर करे धनिया ना, करे धनिया ना, करे धनिया ना। सैया टूट गइल कमर करे धनिया ना, सैया टूट गइल कमर करे धनिया ना। अम्मा, थोड़ी संभाल के कूदू, नाचू गाऊ, नहीं तोहर गोड़वा टूट जाई, तुहर दिक्कत होई जाई। चुप रहता कुलिन, अबहिन हमरे डीजे के धुन के चढ़ती बा नाचे के, हमार हथवा गोड़वा टूटत बाय। ए राजा, छूटत पसीना, गर्मी होला, ए राजा, जाई बजारे, ले ले आई एगो कोको कोला। ए राजा, छूटत पसीना, गर्मी होला, ए राजा, जाई बजारे, ले ले आई एगो कोको कोला। ये कुलिन हऊ लाल घाघरा वाला बजवावा, बजवावा कुलिन गनवा हऊ लालका घाघरवा वाला। हाँ, हाँ, हमार बड़की जीजी, लाल घाघरा वाला बजवावा, बहुत निक लगल। इतनी बेर देखा डीजे पे कुल जगह वो लाल घाघरा चलत बाय। का हो झिनकुआ पापा, तू काहे तो दूरवा खड़ा बाटे? आवा, आवा, तू नाचे आवा, हमरे लगा आवा, आज हमने साथे में डांस कइल जाई, आवा। नाही रे मोटकनवा, ठीक बा त नाच गाओ। जा हमार बड़की जीजी नचले के धुनकी में पता न चलल, बड़हू जने कब से आके हमने के नाच देखत बाटे। का रे मोटकनवा, कलुआ के सजबो तुलैबो करबी, खाली डांसवा करबी? रुक जाता तनकी, बड़कू जने नाच लेवे देता, देखत बाटे आज डीजे मिलल बा, एकदम से धक धक करत बा, करजवा इतना निक लगत बा, बगर नचिया के नचिया आवत बा, अपने मन में हथवा गोड़वा हिलत बा। बूढ़ा के देख लहो, बूढ़ा के, जब बूढ़ा डांस करती बाटिन, मगर वो तो ठेगुनी लइके चलैनी, आज देखत बाटे ठेगुनी उगुनी उनकर पता न कहाँ कहाँ बूढ़ा गले धई के डांस ढिचक ढिचक करत बाटिन। मजा आवत कुलिन, मजा आवत बा नचले में, एकदम से हमार मन कहत डीजेवा के ऊपर कूद के जाए के बैठ के नाची ना, देखे ला कुलिन जैसे लवंडवे नाचन वैसे हमार मन कहत बा जाए के नाची। हाँ हो हमारे अम्मा, बहुत निक लगत बा नाचे में। रोज रोज कहाँ मौका मिलैले नाचे गावे की, आज बियाह गवना बा, आज पूरा छूट मिलल बा, आज धई के कमरिया हिलाए दे। हाँ, हाँ, कुलिन नाच के बीमार परी जाया, और काम धंधा तोहनन के तो है ना, खाली नचही के हवे। हट्टा कुलिन, हम नाचबे। हाँ, हाँ, बड़कू जने, आई जाए, आई जाए, अब की हमन के साथे में डांस करब बड़कू जने, दीही कैसे तू करेला डांस, आवा, आवा। कैले बा कमाल हमारा लाल घाघरा, कैले बा कमाल हमारा लाल घाघरा, कैले बा कमाल, कैले बा कमाल हमारा लाल घाघरा, कैले बा कमाल हमारा लाल घाघरा। थोड़ी देख के दखिने, थोड़ी देख के दूरवा चल भाई, दूरे चलू, एकदम सटल चली आवती बाटी नाचत नाचत। कैले बा कमाल, कैले बा कमाल तोहर लाल घाघरा, कैले बा कमाल तोहर लाल घाघरा। ए झिनकुआ पप्पा, तनकी देखि के, देखि के, कम सटा, कम सटा, तनकी नाचत नाचत इन्ना सटी जाई। केतना बढ़िया हमार झिनकुआ पप्पा तू गावल, हमें पता ना रहाई। ए मोटकनवा ललकी दखिनहिया, बुढ़िया। चुप रहता है बहिन, बुढ़ऊ नाचे देते आ, चिल्लाए ला तोहसे रह ना गए, लेहू चली परला। कुल्हिन नाच गाय के का करबा, कलुआ फुर्र होई गे, कलुआ फरार होई गे, लइके निकारी देहल उ लड़की। ए बुढ़ऊ, का लाई के हमरे बेटउआ के बारे में झूठ फूर बकत बाटा? डीजे वाले भैया, डीजे बजावा, ललकी दखिने तन्हे नाचा, ऐसे कलुआ कुछ न कैली बाय। डीजे वाले भाई, तनी वॉल्यूम बढ़ाई, भौजी कमर हिलाई, भौजी कमर हिलाई। डीजे वाले भाई, तनी वॉल्यूम बढ़ाई, भौजी कमर हिलाई, भौजी कमर हिलाई। ए नानी लोगन, तनी एक दाई बुढ़ावा के बतिया मानू लेता, आ का पता पूरा कलुआ लइके भाग गयल हुए, या नाचत गावत बाटा, बउआ गाँव गाड़ा कुल मनई मजा लिहे, हँसिहे। हे हमार बूढ़ा, चुप रहा तू, रिश्तेदारी में इतना लवंडा आल है ने, अब सेहरा लगाई के कवनो लवंडा के भेज जूठी बियाह कराए के लेके चली आई। हाँ, हाँ, बूढ़ा, लेकिन नाचा द, बेसक लेके भागी गल बा, आज डीजे मिलल बा, हाँ, त मजा आवत बा नचले में, ढिचिक, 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 ढिचिक। हाँ दोस्तों, आज के कार्टून कॉमेडी। कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।